No, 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 no. ऐसा है, चोरन के ज्यादा बोलबाला होइ गा है। अच्छा। ठीक है, अब चोरी कहूँ नाहीं किया जा सकत है। जैसे तुमने गाँव में जाओ, नीक आदमी पीट दीन जात तो चोरन के कौन हुआ यार? वो तो है। चाहे जहाँ चली हो। नीक आदमी इहो पीट डाली गई हो। चोरी करे हो, हम तो चोरी करे जी, नीकन कहूँ मारते हैं तो मरिए है ना। तो आज कोई काम करा जाए भाई, काम तो हमसे सबसे सही, दिहाड़ी न करी। काम दिहाड़ी तो ना होते, कुछ ना होते। घाम में जाए न पे, काहिल आदमी हम सब। हाँ। तो अस कोनो जुगाड़ बताओ, तीनों जने हो। हाँ। अस कोनो काम करा जाए कि पैसा होई, भर भर के पैसा होए। कोई बीमार बन जाए और ओकर जो है तुम बना लो बीमार, तो अरे, तो बात या नाई है। हाँ। बीमार होई जी कोई, बीमार बन जाए, ठेलिया बैठार के मांगा जाए भिखिया। हाँ। तो आदमी देखिए तो हँसिहैं ना। हाँ, तो जान जी है तो बतायो दिया है। तो गाँव भर में हल्ला होई कि उनके लड़का भीख मांगत है, वो सब भीख मांगत है, हमारा सबकी बेइज्जती होई जी यार। तो का करा जाए? हाँ, एक आइडिया है मेरे समझ में। हाँ। बताओ। तीन जने में से एक जना कोई बीमार होइ जाए। हाँ। ठीक? हाँ। और नव दुर्गा पूजा के सीजन चलत है। हर गाँवन में यहाँ मूर्ति रखी है, पंडाल वंडाल तमाम लागेन है। और वह पंडाल में वो बीमार आदमी को पहुड़ावा जाए और वह माइक को एक हरन वरन लागेन रहत है, वह में अनाउंस कर दिया जाए कि अपाहिज है, गोड़ टूटे हैं, विकलांग है, कोई कमाए वाला ना है, खाए वाला ना है, चार चार बिटिया बियाह करे वाली, मतलब ऐसे झूठ फूठ तमाम बोल दिया जाए। हाँ। बस आदमी ना पूरे गाँव पैसा आदमी खुराई जाए, कहूँ कोई घरहू मांगहू ना जाए परी। हाँ, वो तो है। अपन चेहरा छुपाए परा रही या चेहरा खोले रही, बीमार परा रही, ओका कोई थोड़े तो अगर जनबो करी तो कोई अपने गाँव में चलबे ना करो, पहचाने ना कोई। दूर दूर चलो। दूर दूर चलो पंडाल में यहाँ। तो ऐसा करो कि इहाँ बीमार एक आदमी होइ जाओ, अब यह तनम यहाँ हम सब अमीर होइ पइबे। हाँ, चलो करो। गाँव के किनारे आई गए ना। हाँ। अपन जाओ जल्दी जल्दी। तुमका जान तो कौन में चलक है, कोई जान ना पावे कि बीमार ना है। तुमका ये में चलक तुमका है नहीं, तुम चल ना पाओ तो हाथ गोड़ी में लुल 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 ऐसे ऐसे करे रहो। हाँ, ऐसे करो, पकड़ो बोलो, कटेगा। हमरे सबके हाथ पास करो यार, तुम आदमी जान ना पाए। कर नाटक करी तो नाटक करा जाए? हाँ, पंडाल आएगा, नाटक करो। दिमाग से, हाँ। अस है कि कहाँ तक इनका लादा जी, हाँ। और जब उनका पैसा कब्बे कमाई उमाई होई, हाँ। तो गिनी को, गिनी को। वो बटोरी, और का? इनसे कह दो चला हुआ है मैं, ए, तुम अपाहिज तना चल के। मैं चलो जी। हाँ, वो में चले, और ये तो है तना चला फिरा करिए, वो तो बैठ रहे हैं, पहुड़े रही हैं, तो हाँ। पैसा तो हम गिरी तो हम गड्डी न बनइबे। और का? हाँ, चल के दिखाओ तो। चल के दिखाओ। No, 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 no. नहीं, ए, ना चलो। हाँ, टीम में चलो, देखो, टीम में जाओ। हाथ बांधे तो ये चले से कहाँ तक मिली? हाथ में दे रहा हूँ तो सामने में चलो तो। अच्छा। हाँ। हाँ, अब चल रही है। हाँ, चल रही है। अब काम हो ही जाई। हाँ, तो बताओ, ये तो यहाँ। गद्दा लाई, गद्दा लाई यार, गद्दा ला। अरे, एकदम छुआ जल्दी। नाटक करे रहे हो, सब जान न पावा यार। हाँ, बोलो ना, आँखी आँखी मूंदे रहे हो। ऐसा है? हाँ। चलो, माइक वाले आदमी बुलाई, हाँ। जी तो साउंड सर्विस है। हाँ, ओकर बुला लो। माइक में उसे अनाउंस करवाए दी। हाँ। तो पूरे गाँव में जान जाए कि वहाँ कोई गरीब आदमी आवा, दुखिया अपाहिज, हाँ। हाँ। तो बस अब आज के सपोर्ट करे, सब पैसा वैसा दे, अरे, पंडाल में आई लो, चलो कहीं। ए, हेलो वाले भैया। हाँ। अरे, मैं हेलो में बोल दो कि ये माता जी के दरबार में था, पंडाल में भाई अपाहिज आवा है, कोई कमाए खाए वाला ना है, कोई गाँव वाले आए थे, तो वोट दे दे, पैसा दे दे, मदद कर दे। हाँ, बोल दे। हेलो, हेलो, सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है कि माता जी के पंडाल में एक गरीब, बेसहारा, असहाय व्यक्ति आया है, जिससे जो हो सके माल, मटेरियल, पैसा, नकदी कुछ और जो अनाज वनाज है, उससे आप लोग उसे ज़्यादा से ज़्यादा मदद करें, ताकि ये अपना दो वक्त का खाना पका के खा सके। और इसके छोटे छोटे बच्चे हैं, तो जिससे जो हो सके वो ज़्यादा से ज़्यादा संख्या में आकर माता जी के पंडाल में इसका मदद करें। अरे बाप रे बाप, बड़ी तगड़ी रकम, ढेर कमाई है। ढेर कमाई है, हाँ। एक भारा पैसा है, मेरे से पूछ लेना, हाँ? हाँ। परे रहे ऐसे, हैं? गाँव में बहुत हिस्सा है। हाँ। तो ये बैंक में जमा करती रहे यार, बैंक में ना जमा करो। अब संझा हो गया तो चले नींद में ना। अरे पैसा आएगा, पैसा।